का रे भोसड़ी वाले, 3 साल से तू 10वीं में पढ़त हो, अब से आशा देखात है कि पास होइ जाबो। फेल होए क तो कौनो बाते ना है, जुगाड़ लगाए हन पास होए का। जुगाड़ बाद में लगाए, 3 साल से फेल हुआ तो हमें ना आशा देखात है कि कौनो तोहार जुगाड़ काम करी। अरे पैसा निकाले के है, जाओ एटीएम हमार ले आओ। बप्पा, एक बात तो भूल गए तुका बतावे के। फिर वही बात यार, टाइम ना है, जौन बतावे के जल्दी बताओ। कटफोरे और चिन्ने बतवात रहे कि पास होए के होए कापी में इहन कुछ रुपया लगावे के पड़ी। हाँ तो का भा? अरे वही दू जने 400-500 लगाइन और हम तहार एटीएम में लगाए दिहन और तोहरे खाता में 2 लाख रुपया। गुरुजी के मन कही जौन निकाल लीहैं और हमें अच्छे नंबर से पास कर दीहैं। जा भोसड़ी वाले, तू मारे मिटाए दिहो। अरे तब्बे तो कही कि 5-5 हजार रुपया खाता से कैसे कट रहा है। अरे तू होशियार ना, सबसे बड़ा मूर्ख हो। हमरे नजर के सामने से हट जाओ, नहीं मार के तोहार गांड फाड़ दियब।